नमस्ते स्वराज, ठीक है, आपन बताओ, का हाल है? अरे आज ना नहीं पतरका का आने कि चलें घरे, अब यहाँ ता दिन से रही, बहुत होइ गवा। अरे अभी हम ना जाबे चिंटू के पप्पा, तू जाओ, अभी हम एक हफ्ता 10 दिन रहबे तब अइबे। अभी हम जाए के नैनीताल घूमे, भौजी जात ही उन्हीं के साथे जाबे, तब घूम टहर के अइबे तब जाबे। अब आए भाई, खाना पानी खाओ, चाय पानी पियो, आराम करो, फिर चला जाओ घरे, हम भैया के साथे चली अइबे। अरे पतरका, तू नैनीताल घूमबो, वहाँ लड़के बच्चे के खाना समय पर बनाए नाहीं दे मिलते, अब तू नैनीताल घूमे जातियो। चलो, बहुत रही नैहरे, अब तहार घुमैया बहुत होइ गवा, अब चलो घरे, अब यहाँ घूमो वूमो ना। लड़के बच्चन के वहाँ स्कूल खुले वाला है, अब वहीं पढ़े जाए, उन्हें टिफिन बनाई देबो कि तू यहाँ घूमबो नैहरे और नैनीताल घूमबो। अब चलो, बहुत होइ गवा तोहार। भौजी देखो, बताई दो इनसे कि अभी चली गई घूम आई, तब आई दो चार दिन के बाद, कह दो चला जाएंगे। अरे पहुना, चली जाए तो घूम आवे इन्हें, काहे इतना अकतान हो? है दो चार दिन लड़के के खाना पानी बनाए दे दी हो, तब तक रहा, अब जावा जाते सदे घूम ही है नहू, और फिर कहाँ मौका बार बार मिल पावत है? रहाई दियो, छोड़ दियो, आई इतना दिन के बाद। पहले जाए सोचना, लेकिन नाई व्यवस्था बन पाई, तो कुल मामला गड़बड़ाई गवा। अब व्यवस्था बना है तो जावा जाते, तो चले घूम टहर आवत है, एक बार कहाँ रोज रोज जाए के मौका मिल पावत है। अरे स्वराज, तू समझतू नाय है। अरे हम समझी था, रहाई देव पहुना, दो चार दिन के बात है, तो फिर चली जइहैं। अच्छा ठीक है, तब कहो दो चार दिन के बाद लइहें, कही जइहें। तो हम चली थन, थोड़े औरो काम है, अभी बाजार जाए के रहा, सर सामान लड़के कापी किताब ड्रेस लेके रहा, तब तक लइहें, कहो छोड़ जइहें कोई और का। ठीक है चिंटू पापा, तो जाई घूम आई, कुछ खर्चा पानी देहत जाओ। खर्चा पानी देहो रहबे नहीं करा, देवरा जौन खत्म होई गवा सब। अब जाई घूम आई नैनीताल तनी भर, तो हुआँ से आई थन तो चली अइबे और का। लियो, 2000 रुपया ले लियो, अब जाओ, अब घूम टहर के जल्दी चली आयो। अब जाई थन, नहीं तो लड़के हुआँ परेशान होत हैं, टिफिन पे बनाए के बहुत दिक्कत होए लागे। ठीक है चिंटू पापा, तब जाओ और का, जाई घूम आई। अरे भौजी, मान के चिंटू पापा कहो, नहीं तो मनते नाही। अब चलो घूम टहर के आवा जाई, और वहाँ खूब एंजॉय करा जाई, तब फिर आवा जाई अब। चलो तब ठीक है, और का, अब चला तो गबे करे हैं। अब चलो घूम टहर आओ, फिर पता नहीं कब जाए पाओ कि ना जाए पाओ। चलो तब सब सामान पैक करो, और रतिया निकले के ट्रेन है, रतिया 9 बजे। चलो सब सामान पैक करो, बड़े मौके से आई गिरा का हो, नहीं तो और लेटे हो जात। चलो भौजी, तो चलो पैक वैक करा जाए, सब सामान चला जाए, निकला जाए, नहीं तो देर ना होए, 10-15 मिनट पहले पहुंच जाओ जाए, आधा घंटा हुआ, नहीं ट्रेन के कौन भरोसा कब चल दे। चलो जल्दी चलो।